अरे हमारे जीजी, अरे ये मोरे बापा रे बापा, हाय रे दादा, यही में इतना मरचा, इतना मरचा फरा है दादा, हाय रे जीजी। देखा थो नीचवा खबर लाल लाल, ऊपर हरियर हरियर हमारे जीजी, हैं? अरे दादा रे दादा, हम तो पूरे अपने लाइफ में जीजी, पूरा लाइफ में ई मेर मरचा फरत नाई देखन दादा। अरे जा, गोरहर को जुल्फाहो नहीं के, तू लाइफ में का, हम अपने पूरा जिंदगानी में, जिंदगानी में जाने भगवान, यह मेर मरचा फरत नाई देखन दादा रे दादा। मारे झप्पा का झप्पा, झप्पा का झप्पा, हाय रे बापा रे बापा। जाने भगवान ललकी कहत होई, तोरे विश्वास नाई परी, नैहरे में रहन तौ, हाँ? हमरे दादा मरचा के बिया लावे, बैगन के बिया लावे, राम जाने मरचवा ठंडी में से कोढ़ियाई जा, ले भगवान हो। और वहीं बगलिया राम जाने उनके सिताऊ के बोले, अरे हमार ललका, यह मेर फरा रहा मरचा दादा, यह मेर है कि एकदम रिकॉर्ड तूर होइ गए रहा जाने भगवान। ऐसे गौवा वाले देख देख, देख देख राम जाने आहर ढारे रहे, लेकिन ओकरे मरचा टस मस नाई कुछ भाई। अब का हमरे ससुरे, का नैहरे में ही बहिनी एक दिनवा मरचा सब ला ला बैठावत रहा, हमहू गएन दुई पेड़ मरचा लाइन नलक लगा बैठाई देहन। अरे हमारे ललका बहिनी, गजब कहानी के बा। अरे जवन मेर पेड़वा होइ गया राम जाने, न जनी कवन किया, से किया उतरे रहा। कोढ़ियान खाने में कहन फूकनी परे नहीं के, जकरा खाए के रहत है, तकरे फरबा नाई करत, आग लाग जात है, और जकरा खाए के नहीं रहत, हमार जाने भगवान कहत है ना, वकरा दुनिया के, दुनिया के मरचा, दुनिया के बैगन, दुनिया के कोहड़ा, दुनिया के कटहर, राम जाने लदा बद रहता। हमरे जब से ससुरा मा है दादा, तब से कौनो चीज हमें आँखी नाई देखली खेत में फरा हुआ। उहे चोरी कई कई के बाजार से लाए लाई के जाने भगवान खात है, हैं। कब्भो, कब्भो हमरे एक फूल गोभी राम जाने नाई फुलान, इतना 10 पेड़ बैठाए रहन, अगर एक पेड़ फुलाई गए हो गोभिया ना, तो हम जानी। अरे हमारे जीजी, ई तू नौटंकिया पड़बू हमारे जीजी कि चला शुरू कई जा हमारे जीजी, तूरा जाई, ठीक है हमारे जीजी। हाँ हमारे जीजी, बड़ा हमार मरचा का अचार खाए मन कहता जीजी। जाने भगवान ती तरकारी नाई रहती है, मरचवा का अचरवा रोटिया रहत है, हमारे जीजी भर पेट खाई लिया जानियो। ये ललकी किया कर मरचा हुए दादा, हमरे सब तूरत है, एक हो दिया के दी तो राम जाने इज्जतिया पनिया ही उतार दे रही है। हाँ, यस नीक नाई लागत है, न जनी किया कर हो दादा। और कहूँ वैसन मेहरारू खोई जाए कि इज्जतिया पनिया मिट्टी मिला दी तो राम जाने का होई रे ललकी, आए बता, बड़ा डर लागत है, ललचातो है, डरो लागत है, आए ललकी बता का करी? अरे बड़की जीजी, तूरा रहो जे आई तेसे निपट लेवा जाई है। सारा का मरचवे तो हुए, मरचा ले लिए का जनवा ले लिए। ए जनतू नाई बहिनी, एक एक मेहरारुआ रहा थी ना, एक एक का गारी देती, एक एक का गारी देती, अरे राम जाने। ये हम ये लगा लगा कि कुल मांग को कुल गरिया देती, बड़ा सरापत ही, जनती नाई जाने तो बच के रहे के चाही। आ का कही दादा, बड़ा नीक लागत है। और ये बप्पा गजब, हमरे ये पेड़ मरचा ऐसे फर जात ना। अरे दादा, इहे वका दिनों रतिया ऐसे बैठ के निहारित, ऐसे निहारित। ए हमारे जीजी, कुल बात छोड़ा, तूरा करा। और एक ही बात बताई हमारे जीजी, अब की प्रोग्राम में भाग नाई ले हमारे जीजी 26 जनवरिया का। अरे जा, कैसन कहत हो दादा, मने हम ना भाग ली त कुल खेलवे खतम हो जाई। हमरे बिना 26 जनवरी अधूरा है, अधूरा। ऐसन प्रोग्राम करब ना कि पूरा यूपी हिल जाई, यूपी। अरे जीजी, अरे दादा, तोहार तो बतिया अलग है, तू तो लाखों करोड़ों के हऊ जीजी हो। हे बड़की जीजी, चला हो, एक टोकरी हो जाए, चला हमारे जीजी, ना जीजी, दिया ना करा। चला दादा, चला बनाए उनाए खाओ तो जाई। जाने भगवान ललकी जान है, लई जाए के पहिले खूब चुटुक को अचार बनवा ली थे, आ छत पर बैठ के रोटी वाला दौरी ले ले, खाब भैया जतना खा पाए, ये दादा ऐसन खाब, ऐसन खाब के पेट फाटक नहीं डराई। अरे हमारे जीजी, इतना ख्वाब ना देख तू दादा, पहिले चल तू घरा। नदिया किनारे हवा डोले, हमार पिया हमसे न बोले, हमसे न बोले सखी, हमसे न बोले। नदिया किनारे हवा डोले, हमार सजन हमसे न बोले। हाँ? अरे ये मोरी मैया, अरे बापा रे बापा, अरे ये ललकी, लागत है दखिनहिया भतरा काटी क मरचवा हुआ कहा रे, आवत यही ओर रे ददई। अरे मोरे बापा, कैसे भागी? अरे ददई, समनवा मिल गई रे मोरी बापई। अब तो राम जाने पूरा गौवा में बेइज्जती करवाई दी हमार, कुल नकिया कटवाई दी भतरा काटी। ए जीजी, तोहरे पीछे हमहू फंस जाइत है दादा, जहाँ तू आवत हो चोरी वोरी करे ना, हमें संगरिया लिया लेलू ना, हमहू चार गारी देवावत है जीजी, बदनाम करत ही तोहरे कुल हुआ जीजी। के भतरा काटे नहीं के, हे जे संकट में परा बाटे, हे न तोहरे, तोहरे, तोहरे जीजी लौकात है, मोई नहीं का हमरे चलते कुल पियलक पाए जात है, नहीं तो रह जात छुछुआ के, हैं? माई नहीं के, अभिन जुगाड़ लगा के कैसे बची, कौन आइडिया लगाओ। अरे या दादा, या बड़की जिज्जी तो हमार मरचवा चोराए के लइ जातू, जा ललका जिज्जी जा। अरे मांग ले होतू दादा, दई दे होत, कवन ई करम करे बिना जरूरी रहा दादा, हैं? तू मरचा खाए शौक धरे, हमसे नहीं मांग पावत रह्यू। क्या बोलवाती है रे? मरचा तोड़ने के बारे में बोलवाती है? मुझे मरचा वर्चा खाने का शौक नहीं है रे। तेरा जान लेगा, जान, जान, जान। ए राम हो, ये बड़की दीदी से इतना ही भूतवा धइ लिहिस, मरचवा पर के, अब का होई दादा? ई हम्मे मार हरी, मार हरी है दादा, हम तो कत्थू नहीं रह गए। अरे ये भतरा काटा, नखरा करत है, चुप रहो, सपोर्ट कर हमारा सपोर्ट। अरे महाराज, तू किया हुआ दादा, किया हुआ, किया हुआ बपई? हम तो जानी बड़की जिज्जी हुआ, तब हम कहा ना है, गलती होई गया, जनवा ना लिया हमारा। हमरा जनवा पीछे बहुत लोग है ना बहिन। तू कैसे बोलवाती है रे? तू कैसे बोलवाती है? तू कैसे बोली कि मैं चोरी करने आई हूँ? अरे चोरी नहीं रे, तोर जान, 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 जान लेवे आहे जान। हे महाराज, तू जवन का करे के हम करे करते तैयार हई, लेकिन हमार जनवा ना ल्या महाराज, हमें बख्श दियो, गलती होई गया, माफ कर दियो।